लेकिन दीपावली है, लक्ष्मी माता अपने सबके घरे अइहैं, साफ सफाई नाई रही, तब बतावा कैसे लक्ष्मी माई अइहैं? साफ सफाई तो करही के परी। कौनो अपने सब जने थोड़ी ना साफ सफाई में भिड़ल बाटी, पूरा मोहल्ला सफाई में जुटल बा, पूरा देश सफाई करत बा दीपावली के। हाँ ललका बहिनी तो है, झटे पट्टे लावा, हाली हाली सफाई कइ ले। जानबे करेलू मटिया के देवारी बा, आ लीपत पोतत टाइम लगी चाले, एक हफ्ता पहिले न पोता, त न पोती मिले दीपावली के दिने। हाय रे मोरे दादा रे दादा, अरे मोरे दखिनहा जिज्जी, एक दाई अपने पीछे तकबू? का हो ललका बहिनी, अगवे पीछे में ताकब, त घर कब लिपाई पोताई? अने बतावा का पीछे में बाय, कुकुर उकुर होई त भगाए द्या। तनी देखबू हमार दखिनहा जिज्जी, फिर ओकरे बाद कुकुर भगाया। हाय रे मैया, निहुरे निहुरे कमरी टूट गईली। देखी लेत बाटी पीछा मा का बाय, कवन बम दागे वाला बा यह दीपावली पे। का ये बूढ़ा, अकठी तो दीपावली पे माचिस खरीदे के औकतिया नाई जुरती रहा, दीदी बहिन के घर से मांगी मांग काम चलावती रहलू। आ देखती बाटू, बूढ़ा किचन सेट खरीद के लइके आवती बाटी, अउ वो कुली नयका नयका बरतन। अरे मोरी दखिनहा जिज्जी, हमन के दिमागवै से उतरि गयल रहा। आज त धनतेरस है, धनतेरस। आ भतार काटी लोगन, हटा हमरे रास्ता से, हमें जाए देता, फिर जाता बाटी हम बाजार हटिया करे। बाजार हटिया में लूटम लूट परल बाय, ला ला ढोए ढोए धई ले आई। आ बहिनी लोगन, तब का भतार काटी लोगन, हमें का समझा ले बाटी नी? कुहू ये बूढ़ा, फ्री में बाटा ताटा था का कतो बाजार हटिया में? बतावा त हमन हो चली, फ्री में उठा लाई, लूटी ले आई। भतार काटियो लोगन, तोहर लोगन के कुछ मालूमो बाय, खाली घर रह लिपपू, आ झगड़वे करबू, बाजारी में फरवा फर आयल बाय, हर माल 50, हर माल 10, हर माल 5 भयल बा, उ सस्ता ऑफर आयल बा कि खरीद के पूरा घर भरी लाया धनतेरस पे। आ जवन त तवन ललकी दखिनाही, जवन सामनिया 500-500 के मिलत रहा, यह धनतेरस पे ऑफर में 50-50 रुपया में मिलत बाय। त काहे न भतार काटू लोगन खरीद के घर भरी? आ हटा त, हम खूब ढोए ढोए आज धनतेरस के दिन अपन घर भरी लियबे। ए दखिना जिज्जी, हमनो चला पोताई लिपाई छोड़ा, आ चली धनतेरस का हमनो बाजार हटिया कई के ले आवल जाई। बारिश बारिश के दिन बा, आ बारिश बारिश के त्योहार के दिन नयका नयका बरतन। आ भतार काटी लइते, शहरे में सब चरपहिया लियत बाय, और भुड़भुड़ैया मोटरसाइकिल लियत बाय, सब चार चक्का गाड़ी खूब खरीदत बाय। आ हम सब जने देहाती पे इहे कटोरिया गिलास भगवना बरतन इहे कुल खरीद के अपन धनतेरस मनाइला। कुहू अम्मा, धनतेरस पे इहो सब किनाला? हम तो जब से पैदा भयल बाटी, अपने नैहरवा में देखली, हमारी अम्मा दादा ये गिलास कटोरी कटोरा बर्तन खरीद के लावे। आ जब से ससुरे आयल बाटी, ससुरवा ये कटोरी गिलास खरीद के आवाला, कहियो तो नाई चार चक्का गाड़ी निकलवाई के आवाला ये धनतेरस पे। आ जाए दा हमार दखिना जिज्जी, अपन सबके जतना सकती, आवतना भक्ति करबे। जेकरे ढेर रही, ते ढेर में धनतेरस मनाई। हमन के थोड़ी बाय थोड़े में धनतेरस मनाइबे। चला नहीं तो ऑफर बजरिया में खतम होइ जाए, त हमने लूटो में लूटो नहीं कह पाइबे। ए ललका बहिनी, बड़की जिज्जी के तनी दुई हाथ दई के बला ला त, नहीं तो बड़की जिज्जी कहिए, ललकी दखिनाही छोड़ के भाग गईनी ना, धनतेरस के हम मनाई लिया के गईनी, वो भुलाई होइहैं, वो तो एकदम भुलक्कड़ मेहरारू बाटी नी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की ओ जिज्जी सुनती नी नाई, बहिरिये बाटी नी। हाँ, लगत बा घरे जाए के बलावे के परी। देखत बाटो तनको जुम्मो से नाई खाती बाटी नी। का हो हमार बड़की जिज्जी, तू हो घर के लिपाई पोताई करती रहबो? बतावा ले, का बताई हमार बड़की जिज्जी, तू हो चिल्लात चिल्लात यहाँ चल गई नी, तोहरे सुनात नाई बा। ए बड़की जिज्जी। का भयल ये भतार काटी, आफत मचाई देहला हवे। मने दुनिया घर दुआर आपन लिपति पोतति बा, त हम काहे न लिपि पोती? मूस कुल चाल के घर भीत कनौले रहले। जा तब हमार बड़की जिज्जी, तू मत जा, हमने जाता बाटे बाजार हटिया करे, धनतेरस पे बजरिया में बम्फर ऑफर लगल है हमार बड़की जिज्जी। आ धनतेरस के ऑफर में वो बम्फर ऑफर लगल बा कि बूढ़ा बजरिया के हटिया के कुल बर्तनवा ढोए लगती बाटे नी। हाय रे मोरे दादा रे दादा, ई काहे रे ललकी दखिनाही, ई कवन भुलैले हमरे बेमारी होई गई बाय, एतना त्योहारवा हम भुलाई जाइला, का कही? चला चला कुल्ही ललकी दखिनाही, हाय रे मोरे दादा रे दादा, धनतेरस आजु बाय, हम तो भुलायन बैठल रहनी। का हो हमार बड़की जिज्जी, ऐसा फुहरियन मतिन जाबू? तनी जातू ने, हथवा गोड़वा धोई आवा, तनी तेल फुलेला लगाई लिया, नहीं तो रहिया भर गोबराहिन गोबराहिन महकबू। बाटू। तुहू ललका बहिनी बाटू, जाने लो बड़की जिज्जी सुख सुखही मेहरारू बाटी, अब ऐसे लिया के चला, नहीं तो ऑफर खतम होइ जाई, अपन सब जने हाथ पे हाथ धइ के मलते रहि जाबे। बूढ़ा इतना बर्तन धोए ले आई नीन, जानलू कि नहीं, नहीं तो 50 का 500 देवे के परी। नहीं, नहीं, हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी के बात ना माना, तू फट से ऐसे चला, तू तो हरदम ऐसे नीक लागेलू, चमचमात रहेलू। चला, चला हमार बड़की जिज्जी। हे दुकानी पर के मनई, ए दुकानदार, कहाँ गइले दुकानदार? ना लौकत बाटे हमार बड़की जिज्जी, आ धनतेरस के दिन हाथ साफ कइला, साल भर चोरी में नहीं पकड़ाबू। भागु रे भतार काटी तहु जवन बाटी, बारिश बारिश के दिन चोरी वोरी हम नाई करब। हटा, हटा रे ललकी दखिनही भतार काटी, कुलिन छेक के दुकनिया खड़ा होइ गइला, हमें छाँटा बीने द्या, हमें लेवे देता। अरे बूढ़ा, ओतना तो लइके गइलू बर्तन, तनी रुका तू मैं बलिहा। 10 रुपया माँगे जा, तो तोहरे रुपया नाई रहत। आज बम्पर ऑफर पवले बाटू, तोहरे रुपया दकानी कहाँ से होइ गइल बाय? अरे बूढ़ा, दुई परानी के जीव पे केतना बर्तन ले जाए के ढोई के धरबू? अच्छा हो भतार काटियो, कैसे दुइये परानी? हमरे तीन तीन ठी बिटिया, तीन तीन ठी दामाद और नाती पोता एतना कुल्ले बाटे, अपने बिटियन के भेजवाइबे, आ हमारे बिटिया दामाद जब घरे अइहें, त केतना बनाए के खियाइबे? दुकानदार के ना भतार काटी लोगन गोरा, जवन बर्तन नीक लागे, कुल घूम घूम के छाँट लिया, आ छाँटले के बाद हवा देखा दुकानदार का मैनेजर बैठल बाटे, वही जा हिसाब कराए लिया, आ पाँच बर्तन लेबू, पाँच बर्तन पे एक बर्तन फ्रीयो मिली। हमें कोई थरिया खाए की छोट परी चाले, आ अबकी चलते बड़का तसला खरीदबे, ताकि ठंडी आवत बा, साग भात धई के वही में सान के आ खाब खोबे। अजी ललका बहिनी, हई कुल देखा के कटोरिया बा, केतना नीक लागतिया बा। हाँ, ना त बात घरे आई जाने, पानी देवे के कुछ नहीं मिलत है, मौनी ओनी खोजे, मौनियो नहीं मिलत है। अब ए ललका बहिनी, दू चार कटोरिया खरीद लिए। ए हमार दखिना जिज्जी, जब सेल लागल बा, त कुल दर्जनवा दर्जन खरीदा, अपने सबके खांची भर के परिवार आवत बाटी। हाय, हाय, थरिया वाला ललकी दखिना, देखा केतना बढ़िया थरिया वाला लागत बा। ए बड़की जिज्जी, जब तुम्हें नीक लागे, तवन छाँटा, आ हमने कुली मन के देखी के छाँटी छाँटी लई लेत बाटी, तब का तो हो हमार बड़की जिज्जी, ऐसन ऑफर जाई त फिर आई नाई हाली, एक साल बाद धनतेरस पे लौटी। ए ललका बहिनी, देखा दुकानदार मैनेजर हमने के ताकत नाई बाटे, अब बर्तन गइल छाँटाए, हम तो कहिले दबे पा, यही गेटवा से निकल चली, जानो नाई पइहे, आ उहो पैसा नाई देवे के परी। जैसन हमार दखिना जिज्जी ठीक लागे, अब ऐसा कह के निकल लिया। ए बूढ़ा, हमने जात बाटे, आ तू अपन ला दे के आया, तोहार हमन के कारण साथ बाय, तू टुघुरे टुघुरे चलबू। जा जा भतार काटी जा तन्हे, आ हमें आइबे, तन्हे में वहिन का एक परग चला, हम चार परग चलबे, ई दाजना मिलावा, लेकिन हम तन्हन के साथे आवे जावे के कौनो शौक नाई बाय। ए हमार दखिना जिज्जी, बिन हिसाबवा कराए भागत बाटी। अब दुकनिया वाला मनैया पकड़ के बड़ा बेइज्जती करी। देखत हियो केतना भीड़ बाय, हम तो कहिले पैसवा दे द्या। चुप भतार काटी जुल्फी, आई है लड़की भतार काटी, त बहुत है डरपोकनी मेहरारू बाटी। आ दखिनैया जैसन हिम्मती मेहरारू रहे, त सियन काटी के निकल जाए। ई तो बर्तन वाली बाटी बाय। भतार काटी लोगन बिना हिसाब कराए भागत बाटिनी, आपन गाँव घर समझले बाटिनी कि चोरी कइके फट से निकल लिया। आ बहिनी लोगनी, बाजार हटिया है, बाजार हटिया, चारों कोने सीसीटीवी कैमरा लागल बा। अब जब कैमरा में धरइहैं न, तब पता लागी यहाँ लोगन के। नहीं तो हमारे से चट्टी निकिया बाय, आँखी मन के काजर पोछी नहीं मनई के न पता लागे। ई तो बर्तन बा बर्तन, लेकिन त बहिनी के कराई अपन पूरा भरी बाजार में बेइज्जती। ओ मैडम लोग, बर्तन लेकर अब बिना हिसाब कराए कहाँ जा रही हैं? जा दुकानी वाला मनई, तू झूठा इतना नाराज होइ गइला है। मने भाग के हमने कहाँ जाब, तोहरे 200-400 रुपया लेके राजा थोड़ी ना होइ जाब। बहुत बढ़िया आज पकड़ाई है भतार काटी लोगन, देखी कैसे बाजार हटिया मन से बतियाई के नींबू की पावैनी। ए दुकानदार वाला मनई, हमने तो तोहार भलाई करत हनी, भलाई। इहा हमने देखत रहनी है कि तू मनइयन के देखी पावेले कि नहीं देखी पावेले। हाँ, ऐसे हिसाब किताब करे के चक्कर में कि हमने के भाग जात कि नहीं, वो चेक करत रहनी, तू होशियार करत रहनी हमें। आ कौनो हमने चोरी उरी कइके लेके भागत नहीं बाटी, हमने के जौन के छेक के खड़ा बाटा। हाँ, हाँ रे टपिया हवा, लड़की सही कहती बाय। ओ मैडम लोग, बेवकूफ ना बनाइए, ठीक है? तुम्हारी जैसी ना औरत दिन में चार आती हैं, चार, चार औरतें हमको बेवकूफ बनाती हैं, लेकिन कोई बेवकूफ बनाकर निकल नहीं पाती हैं। चारों तरफ सीसीटीवी कैमरा लगा है, सीसीटीवी कैमरा। धनतेरस पे हम ऑफर दे रहे हैं, आप लोग हमको तो एकदम से लूटने के चक्कर में लग गई हैं। तबै त हम सोची, ई मनैया को ताई हमें के तकबो नाई कइले, त कैसे आई गयल? अरे दादा रे दादा, हम तो सोची मनैया हिसाब किताब करे के चक्कर में बाय, आ टीवी देखत बाय, आ हमने लइके निकल गई, आ हमने के का मालूम टीवी में हमने हमके देखत बाय। देखा, देखा, अब हमने के चाहे जवन समझा, लेकिन त हमने बारिश बिरिश के दिने चोरी वोरी नाई करे के इरादा से आल रहनी, अउ उहै यहाँ धनतेरस के दिने। तो बतावा जल्दी जल्दी अपन हिसाब किताब, है नगद रुपया ल्या। आ ऐसा मनइन के ऊपर इल्जाम लगावत रहबे ना टपियहवा, तोरे दुकान के झकहू नहीं झकहू, मारा मुंह पे पैसा हमार बड़की जिज्जी, चला। हाय रे मोरे दादा रे दादा, इन्हें के केतना कला छाला बाय, तनकिले में रंग बदलइ नहीं। हम तो सोची आज पकड़इहैं भतार काटी, मजा आई, अपने आँखी से तमाशा देखबे, लेकिन तेहू बचनी करनी कुली। हाँ दोस्तों, आप सभी को हम सभी के तरफ से धनतेरस की